वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। को बाबू? का रे? ई धोती कुर्ता पहिर के कहाँ जात है? जाते बिटिया किहाँ। बिटिया किहाँ? हाँ। तोहरे तनको बुद्धि बाटे? इतना गर्मी पड़त बाटे, अपने घरे रहा पार भइल बाटे, तू बिटिया किहाँ जात है? तै सारे हम्मे ज्ञान मत दे, बहुत बुद्धि वाला भया सरऊ। का भय, अपने बिटिया किहाँ जात है, ओन्ने किहाँ एसी ओसी लाग हो, एक आध दुई घंटा ओहिमा आराम करब, अब्बे आइब साँझे तक। अरे ये गर्मिया में एसी काम करी, जौन जात है वो खटिया छेकावे? तै सारे आपन काम कर, हम्मे ज्ञान मत दे, हम जात है, त हम्मे जाए दे। जा। पागल सारे नहीं तो। आज सारे झिंगना उनके पेड़ जितना पक्का पक्का आम हो, कुल तोड़ लेल जाए। का रे सोनुआ झिंगना? अरे नाना, गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा। को नाना, इतनी बेर कहाँ? तोन्ने के देखे के मन कहत रहा लड़कियो, चला आए। चला आया। मिठाइया? का रे सारे, देखत है इतना घाम बा, गर्मी पड़त हो, सब अंदर सुतत हो, केउ दुकान खोल मिठाई बेचत हो। सब सुतत तो तू चुतिया बन के का करे आया तब? अरे तोन्ने के देखे के मन कहत रहा सारे, चला आए, घुरकत है। बे एक मर्तबा नाना रे, हमने मिठाई आ गई, नाना ये मिठाई लेके आज वैसे चला आया है। चल फिर आइब त लै आइब रे भैया। ले आइब रे भैया, बा। अरे सारे घुरकत का है? नाना बैठा, कुछ खाबा पीबा नाना? सोनुआ भाई, थोड़की देर रुका रहो, बहुत गर्मी लग गई, शरीर हमार जुड़ाई जाए दे, एकरे बाद अब खाब पियब तो बताइब। जब खाए तोहार मन कही, आधा घंटा पहले बताए दे। आधा घंटा पहले बताए दे? हाँ। लागत इन्ने सारे ताजा खाना बनाए खियइहैं। ठीक है भैया, बताइब। भुलाया मत, जब खाए के मन कही, आधा घंटा पहले जरूर बताए दे। आधा घंटा पहले? हाँ। ठीक हो। ठीक। अब शरीर ठंडान है, अब जाए के आराम मिला। अब हमरे थोड़ थोड़ भूख लागत बे, एन्ने के हर गयन, कह दे लड़कियो खाना तैयार करा, कहे रहन आधा घंटा पहले में बताया। सोनुआ, ए झिंगना, ए सोनुआ। का नाना? हमरे भूख लागत बे भैया, तै कह रहे आधा घंटा पहले बताया, हम बताए देत ही, अब खाना के हमरे तैयारी कर। ए झिंगन, साइकिल निकाल रे। का अपन साइकिल निकाल बा, नाना वाली साइकिल बाहर में चलाओ, चल चली। कहाँ चलबे तोन्ने? तोहे खनवा खियावे। खनवा खियावे? हाँ। लागत सारे कौनो बढ़िया होटल में खाना खियइहैं का। चला ठीक हो, अच्छा हमरे साइकिलिया चला। नाना उतरा। का रे सोनुआ, ई तो तै हमरे घरे लायक हमें पहुँचाए देहे। तो और कहाँ पहुँचाइब? कहे सारे, हम तो सोचे कि तो खाना खियावे ले जात है। अरे मर्दवा, तोहसे हम शुरुए में बताए रहे नाना, जब तोहार खाना खाए के मन कही, आधा घंटा पहले बता द्या। आधा घंटा पहले तू हमें बता द्या, हमरे घरे तोहरे घरे पहुँचे में आधा घंटा लगाला, भाई खाना खा। अरे सारे, कितना हरामी नाती है यार तोहने। नहीं, मिठाई लेके ना आ रहा हम, चूतिया तो खाना खा। चल, घर चले। ए सारे, साइकिल हमार धरे दो और पैदल जा, सारा उ लोग साइकिलिया ले जात। मतलब ये साइकिल जाए। आज बात तोहने किहाँ आई।